तू सामने बैठा, तू देखत रह जैती। तू सामने बैठा, तू देखत रह जैती। तू जियत रहा हरदम, हम मुअत रह जैती। अहो, तू सामने बैठा, हम तुहे देखत रह जैती। अरे वाह रे सुखे काका, बेसुरा मुँह से सुरा गाना, कितना बढ़िया लागत है। अरे पैसा छुट्टा नाई है रे सुखे काका, 10-5 रुपया दई दे होई तब तक। अरे छेदी काका, तू कुछ ना सुनाइबो का? अरे कल्लू बेटा, आज मूड नाई है हमार गाना वाना के, आज कुछ रोमांटिक सुने के मूड है। अच्छा कलुआ, ई बताओ, तोर जब सदिया होत रहा, जयमाल पड़त रहा, तो तोरे जौन है बसंती के पिछवा कौन रही है रे? अरे छेदी काका, उ बसंती के मौसी रही है, जाने हो? अरे मर्दे, उ नाई कहित है, त नाई जानत है। हौ जौन बड़की बड़की अँखिया रहा, ओठ ललिया लगाई रही, बराबर खूब बढ़िया झारी रही, गजरा लगाई रही रे कलुआ, ओका कहित है। छेदी ककवा जौन है, बुढ़ाई गए जौन है, लेकिन एकर अभी जवानी नाई गवा। का कहत है रे कलुआ, का कहे है? अरे हम सुनिन है बेटा, सुनिन है। अरे देहिया बुढ़ाए गए, कनवा नाई बुढ़ाए बेटा। कौन कहता है बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? आम जब तक वह मीठा नहीं होता, जब तक फिलफिले नहीं होते। अरे वाह रे छेदी काका, वाह। वाह रे छेदी काका, बुढ़ाए गए, लेकिन तब त बुढ़वन पे गाना निकलत है कि बुढ़ऊ रंग गए पतोहिया के रंग में, कि बुढ़ऊ रंग गए पतोहिया के रंग में। अरे भैया, केकर फोन आई है? फोन, इमरजेंसी बात है। हाँ, हेलो, अरे फुलगेना, बहुत बढ़िया टाइम पे फोन किए हुआ। जौन चाहे तौन बतियाई सके, जे घरे ना आई हन फुलगेना। आए हन बाजारी में बैठन का। हाँ, का कहत है? तू कहे कि नाई है? बाजारे आए हैं भला भाई। ए भैया, आलू कै रुपया किलो बा हो? 10 रुपया किलो। सुने हो, बाजारे आए हैं, तुमका तो विश्वास नाई होता है, हमार एको बात नाई पे विश्वास करती हो। अरे कल्लू, तोहरे यहाँ ते अलुआ बड़ा सस्ता मिलता है, हमरे यहाँ ते लूटत है, 20 रुपया किलो देता है अलुआ हो। अरे दादा, पकड़ लीस का? अरे फुलगेना, सही कहत हो का? अरे इनकी बिटिया बहिन महतारी जौन है, कुल नासी जौन है, इतना महंगा देत है, इतना ठगत है। अरे कल्लू, तू नीक नाय हो, हमरे बप्पो गरियावत, हमरे माइयो गरियावत हो, बहिनियो गरियावत हो, तोहरे मुँह जब निकलत तब गरिये निकलत है, यही नाते तुमसे रिसियाए रहेन हम। अरे फुलगेना, ओकर सारे के हम्मे याद न दियावा, टकलुआ के सारे के, नहीं तो जानत नाई हो। फिर गरियावे कल्लू हमरे बप्पा के, फिर गरियावे। अरे फुलगेना, हम नाई जानत रहे, पहिले हीरो रहन, ए नाई जानत रहे, शॉर्टकट में तू हमका करठवा कहत रही, तहार बप्पा बताए रहे, ई करठवा कहत, ई करठवा से। अरे कल्लू, तू कुछू गरियावत रहे, कुछू सुन लेत रहन, तब काहे शादी करे के तैयार होइ गए रहन, लेकिन देखो ऐसे ऐसे कही दियो तू, जौन है शादी नाई कर पाएन हम। अरे फुलगेना, अब हम पहिले हीरो रहन, अब करठवा होइ गएन, तो कैसे शादी करबी हो तू, बतावो? देखा फुलगेना, सुना, हम ई चाहत रहे, चाहे हमार मेहरारू चप्पल से मारा, चाहे जूता से मारा, चाहे गरियावे, लेकिन हमका प्यार करे, प्यार करे, हम यह चाहत रहे। लेकिन फुलगेना, तू ऐसन कह दिहु हमरे साथे। अरे काहे किहु ए फुलगेना, काहे किहु ऐसन बतावो? अरे हम का किहन बतावो, डेली आई के हमरे घर के सामने पुलिया पे बैठ के भोजपुरी गाना गावत रहा, तो बप्पा हमार रिसियाए ना तो का करे बतावो? नाम धई धई, नाम धई धई हमार गाना गावत है, तो केहू के बिटिया बहन के जौन है नाम लेके गाना गइबो, तो केहू रिसियाई नाई, केहू गरियाई नाई, करठवा नाई कही? अरे फुलगेना, हम तुमसे इतना प्यार करीत है, तब न गाना गाइत है, तब न केहू से नाई डराइत है। हमें शादी करे के है फुलगेना तुमसे, तो हम गाना नाई गाए, केहू जनाई नाई, तो कैसे हमार शादी होई बतावो? लेकिन फुलगेना, तू ऐसन कह दियो, हमरे पीठ पीछे करठवा है, करठवा जौन है गाना गावत है, नाम धई धई हमरे पुले बैठ के, वहीं घर के सामने बैठ बैठ गाना गावत है। कितना गांव भर में तू हमार जग हंसाई कराई दियो फुलगेना, हम सोच नाई सकत रहन, बताओ। अरे भैया, वीडियो काफी बड़ा होइ जात है, वीडियो पसंद आए तो लाइक कर दियो, चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर दियो, ताकि पार्ट 2 आवे तो देख सको आप।